अब बता देता यार, ई पेड़वा में कहाँ लकड़िया बा, ई देखावा। हमका का पता है, हमें लकड़ी है ना है। कितना भी ना फोनवा करे तू, 20 कुंटल का एक एक पेड़ है। तीन पेड़ रहन, हम सोचे 60-70 कुंटल को है। अबे नहीं, नहीं काट दी का है, नहीं का? तो का सारी मारी नहीं, का इतना दूरी बुलाइस। अरे। भाग, भाग चला, नहीं निपटा दे तोका। जय राम भैया, और भले हाँ? हाँ, ठीक है। तोरा काम वाम बाटे? काम तो बहुत बाटे। बताओ बे। ई बताओ, तू कौन काम करे चाहत हा? हाँ, बतावा। हमरे पास एक से एक काम पड़ा बाटे यार, नाली साफ करे वाला काम बाटे, घर दुआर बहारे वाला काम करबे, बर्तन साफ करे वाला काम करबे, कौन काम करबे? एको ना। तब का करबे फिर? हम नाली साफ करे वाला तोका दिखाते ही हम। तू नाली साफ करे वाला दिखाते यहाँ। वो लकड़ी उकड़ी दिखावा, लकड़ी उकड़ी काटे खातिर। लकड़ी काटे खातिर कि लकड़ी कटबे, पेड़ कटबे, ई बतावा। पेड़। पेड़ कटबे ना? पेड़ काटे वाला यार, जानता अपने से बहुत पुरान बिजनेस है, जबकि फोने ना करता है तो के के पेड़ चलबे काट लउबे। ठंडी है, हम कहते ही बगियो में जितना पेड़ है सब काट लावा जाए। हाँ? और जेके अटे दौड़े का करबे? का करबे? कुत्ता दौड़ा देबे। का यार, ई बतावा, हाँ। हमरे आलू के मेड़ी चढ़ावे के रहन। ठीक है, चढ़ा देबे भाई। अकेले चढ़ा देबे पूरा? हाँ। यार, हम सुने हैं, हाँ। अपने गाँव में सुअर आए हैं। हाँ, 15 ठी यार, उसने खा ले यार, तो है इतना बड़ा बड़ा। तोकत ना खाइस? ना, हम ना खाइस। हम कहे तो देखा है। देखे गए रहे, बचा रहना। मोट मोट भाला लगा रहे, मार डाले सबका। बताया, देखे बचा रहना, तू खा डाए। अलुइया लुइया तब तो अबकी बचबे न करे यार। रच्चो न बचे। भाई, फोन आवत है यार, क्यों कर? उठावा यार। उठाइए ना, उठाइए ना। भाई फोन। ठीक है, हटाए। ओके ना हटाए। ठीक है। बोले करत रहा, कब्बे से। के कब्बे से करत रहन? ओ, सत्ता मोह के। हेलो। हाँ भैया। के बोलता भैया? भैया, हम बोलत ही यहीं गौना से, धरौली से। धरौली से बोलता है? हाँ। सत्ता मोह हो यार, सत्ता मोह है। का भवा? का ती हमार पेड़ काटे के रहन यार, तीन ठी। तो का काटे का है? पेड़ काटे के है यार। पेड़ काटे का था? चला काट दे भाई। कै ठी बा पेड़वा? तीन ठी बा। मोट टाट है कि ना? अरे बहुत मोट मोट है यार। जान था कि बिना हम पातर उतर पेड़ काटे ना आई, उतना दूरी हो गए, मोट मोट पेड़ राख चाहिए, कम कम 10-15 कुंटल के एक खिराई चाहिए। अरे यार, वो 20 कुंटल के है। कहाँ बाटे? हमरे घर के लगा है। ठीक बा, आवत ही। आवा, आवा, आवा। ठीक, आवत ही। विजय भाई, एक बात याद रखिन, जितना बड़ा तू ना, उसी बड़ा कुल्हरा लीन हा। राम जी छोटे हैं। एक बात बताई तो का? हाँ। हुआं चल दे तो यही पेड़ कटवावे। हाँ। हम एक साइड में एकदम बढ़िया से कुर्सी लगाई, फर्स्ट क्लास बैठ जाबे और तू पेड़ कटबे। पेड़ काट के तोरे जेबी में दे देबे। जेबी में हमरे पेड़ काट के धइ लेबे? हाँ। तीन पेड़ बचाए हैं भैया, 20-20 कुंटल के पेड़ बाटे। जेबी की बात करता है, टाली ट्रैक्टर पे अगर लाद के ले चला, एक चक्कर में बताया। ओए, इधर आ। रसवा लेबे ना भैया, सारे केथम बनबे पेड़वा काट के। पैंट फाड़ के बांध दे भाई। पैंट फाड़ के कहाँ बांध देबे? रस्सा चाही बड़ा बड़ा पेड़ काटे बिना। कुल्हरा लइके चला चलता है मुँह लइके, कैसे बांध के लइके उबे? उन्हें घियस ले लेब हम। केकरे घियस से? उन्हें घियस दी, ओ, सत्तम घियस से। चला। चलो। ए, रुको यार, ई बतावा भाई, ई सत्यम का घर कहाँ बाटे? आनी वानी। ये का बे? आंगनबाड़ी में। आंगनबाड़ी में। आंगनबाड़ी में क्यों घर रहे? हाँ। सत्यम का जानते हो, लकड़ी काटे भी नहीं करे रहने यार फोन, तोरे गाँव में क्यों? हाँ। हाँ, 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 हाँ। यही कहती है का, जा। जा, फिर चक्की पड़े हुए हैं। जा फिर। ये अभी पेड़वा काटे वाले ना आया है, पता नहीं का करता है। और बाबू भाई, हाँ। कैसे बरवा पेंट करवा लिया यार तू? बाजार से। बाजार से? हाँ। कि पेंटी से? पेंटे वाले। पेंटे वाले पेंटे ने? हाँ। कैसे पेंटा है यार ये? जा यार। भैया, हाँ भाई ठेकेदार। भैया यार, ये दारू वारू ना बेचा। यार भैया, वो वाला ठेका ना बात करता ही। तो? ठेकेदार, लकड़ी काटे वाले। हाँ, हाँ यार, फोनवा लगा रहे, मैं रहे। फोन लगा रहे हैं अभी थोड़ी देर पहले, तहार नाम सत्यम बा। हाँ। हम ही ठेकेदार। हाँ। पोलई। हाँ। अब पेड़ कौन काटना है आपका भैया? ये का तो पेड़वा दिखात ना, ना 20-25 कुंटल वाला भैया। नहीं, ये तीनों आ। हाँ? ई बतावा यार, तू हमार मूड़ न सनकावा, एकदम खोपड़ी सनकत या। एका पेड़ काटे बिना हम उतना 20 किलोमीटर दूरी से आइगे, ये कुल्हरा मन कहता तोरे मुँह में डाल देई। का बा? ई बतावा, कतौ और दूसर पेड़ ना, ये तीने पेड़ बा बस। वाह, हुआँ है की? आय? वाह, हुआँ बा। देखा कैसे पलटवा है यार, हमें पलटवा ली का? एके जाए दे भैया, ये सब कलाकार आदमी यहाँ। कहो। वाह, हुआँ है यार, ले दो पेड़, पहले तू का इनके बार देखे आया है पेड़। तू यार पहले नंबर तो जब काम के बात होत रहा कर, बीच में टोका ना करा, नहीं एक फैट मारब भाई तोका हम। शांति से बैठो। ये बताओ दूसरा वाला पेड़ कहाँ बा? वाह, हुआँ बा। चला लिया के हमका बंद से। चला। चला जल्दी चला। चल बे। चल, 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 बा। चला जल्दी। चला। कहाँ बा पेड़वा? कवन? या चलवा वाला। ई बतावा यार, तू एकदम पगले है का? का बा? ई केला के पेड़ में लकड़ी होत है? तब का होत है? लकड़ी ना हो? मारिन दी का इनका? मार दे। रुका, हम लोग आते, मार दे। दब। अब बता देता यार, ई पेड़वा में कहाँ लकड़िया बा, ई देखावा। हमका का पता, एमे लकड़ी है ना है। केथा बिना फोनवा करे है तू? 20 कुंटल का एक एक पेड़ है। तीन पेड़ रहन, हम सोचे 60-70 कुंटल को है। अबे नहीं, नहीं काट दी का है, नहीं का? तो का सारी मारी नहीं, का इतना दूर बुलाई। अरे। भाग, भाग चला, नहीं निपटा दे तोका।